पहले ये बतावा। चोरी करे निकला है या? ना भैया। बतावा दादा, कहाँ बतावा, का बिगाड़े हैं बतावा। तोसे वजह बतावा, स्टेशन का नाम खराब होता है। वो का है भैया, देखा, कहाँ कुछ हुआ है। अच्छा, छोड़ा जा अपने। हाँ। अरे हाँ हो, स्टेशन तो आई गा है उग्रसेनपुर। हाँ, अरे दादा, दादा। अरे दादा, दादा। अरे का बताए? अरे ए भाई, ये कि हम ना चढ़ पाउब सीढ़ी भाई, हम है वैसे जाई। भैया, स्टेशन बहुत टॉप बना बाटे हो। अरे दादा, दादा। अरे भैया, समझ ल स्टेशन पूरे हमें लागत इलाहाबाद से अच्छा बना बाटे हमरे उग्रसेनपुर स्टेशन के हो। अरे दादा, अरे हो, लोहे के लगा बा का, ई हमका लागत बहुत चमकत उमकत है। लोहे का है का हो? हाँ, चमकाए बड़ बढ़िया बाटेन हमका। हाँ, पहिले से अच्छा बन गया स्टेशन भैया। पूछा जी, हाँ, ई का उग्रसेनपुर। हाँ, अरे नाम बहुत गजब लिखवाए है हो सरकार। अरे दादा, चल ट्रेनिया कौने का है यार, ऊपर ऊपर चल देखी। का बताई यार, आज कुछ समझ में आवतइ ना है, एक ठो बोकरा ओकरा देखातइ ना है। संझा कैसे जुगाड़ होए पैसटैया के? लागत बा कहूँ लेवा है का? चली सारे कहूँ जुगाड़ लहाउ, चलत ही देखी। हाँ हो, बैठाई लाड भाई, बहुत बढ़िया बनब हो, बैठा कहा है। पठारे कहा यार। अरे दादा, दादा। रख दे। ट्रेनिया तो ऐसने तो आए ना, तने से हम एक बीड़ा सूटी खाई ले, तो फिर अरे दादा, खाई ले तो दूसर काम होए भैया। चुनौतिया में कहे रहे तनी सूटी भर दिया, सूटिया ना भरे हैं सबे। अरे दादा, भैया बहुत नंबर 1 स्टेशन बना हमरे उग्रसेनपुर के, हाँ। अरे दादा, दादा, आज जाए गन हमहू चला जाए भाई बिहार, सुनात है 2 लाख रुपया दे के हुआँ IPS OPS बनत हैं, हाँ। चली बन उन जाए, हमहू कुछ होइ जाए, हाँ। अरे दादा, दादा, चली का, तू दिखाता नाही बाटे यार, समझे नाही आवत बाटे। हे बाबा, का हो? कुछ ना, तनी काम अपन कर रहा, हम तनी देखा था कुछ। आइए दादा। ई दादा दिलीप जायसवाल। मिल के बोकरा, अभी काम बनाई ले। हाँ भैया, पूछा के मनाई नोनाई के। अरे ना ना, पालागी। हाँ? पालागी ना ना। अरे के हाँ हो? ना ना, हमने पहचान था। अरे नहीं यार। ना ना, ना ना, ना ना, हमका भूल गया ना तू हमका। के है हो? अरे उनकर न वो का कहत ही ना, अरे एनाकोंडा के, एनाकोंडा दोस्त है। अरे हाँ, उठ मान नाटी यार, तू के है यार? अरे छोड़ा हो। ना ना, उनका दोस्त है। अरे ना है, कहाँ तू भाई, हम तोका चिंता ही ना हो। अरे ना ना, ऐसे जिन कहा हो। हाँ? उनका दोस्त है, हम बहुत बहुत अच्छे से तो जानी थे हम। हमको जाना था? हाँ ना। कैसे हो? अरे ना, तोका हम देखते में पहचान गए। कैसे तू पहचान गए? हमका वो फोटो दिखा रहे हैं एनाकोंडा। अच्छा। हाँ, कहाँ है नाना? अरे नाना, तू अच्छा, अच्छा, अरे, अरे, ना तू सीधा कहा तो कहने से, अच्छा, हमार नाम बताओ तो जाने तू। ना, नाम वो दिलीप जायसवाल ना? हाँ, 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 तो हम जानी थी। अरे, अरे, अरे नाटी, समझ ना। अरे, बा, बा, अरे नाटी, बा, बा, इधर सुना, हाँ ना। कहाँ हिया हो? अरे नाना, उसे जात रहे, हम देखे तू बैठे रहे, हम की देखी, नाना ही मर जात हैं का, वे आई के तो लगे। अच्छा, अच्छा। और बतावा, घरे अम्मा सब ठीक। ठीक है? हाँ, नाना, सब ठीक। तू कहाँ रहा, नाना? अरे, हम बिहार जात रहे, सुनत है, 2 लाख रुपया दे के IPS बनत है। अरे नाना, तोहरे का बुढ़ाई दा हिम्मत होए हो? अरे, तोरे जैसे चार लवंडा के जब उठाए पटके भी बतावत है हमका तो। दिखाता हुआ है उसे। हाँ, जीजा सुना। हाँ। एक काम करबा हमार। अरे ना, तू बतावा, जौन कहो तौन करवा। हाँ? हाँ, बतावा। अरे, हम पेशाब करे जात ही। हाँ, हाँ। अब नाटे तो देखा भैया, हमारे गद्दारी जिन गए। ना, ना, बस ना। हम जा रहे तरे पेशाब करे। हाँ, हाँ। हमार है ये वो गठरिया देखत रहता। जा, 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 ठीक है, रुक जा तू। हम जाए? हाँ, जा तू। अरे दादा। सब हम देख ले भाई, हम पकड़ के बैठा है। अरे दादा, हाँ, देखा रे, नाटी आवत है। हाँ, जा, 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 जा। अरे दादा, दादा। इतना बड़ा बड़ा बाथरूम का शौचालय है, हमरे हियाँ इतना बड़ा गुरुआर बाटे, कौने में जाई यार? का? अरे लखे देखी तनी तब। हाँ, इही में जाए लाए बा भैया। आदत गैन, काउ बा पहले देखी। अरे यार, पैसा कुल देखाते में। काम तो है तो भाग जाई सार के, का मूर्ति करे, भाग जाई हम लेके। काम तो इनके हमारा। है, अरे है। कहाँ गवा ई? ईश्वरवा कहाँ गवा सारी? कहाँ नाना पा लागी? अरे दादा, दादा, हियाँ चोरउ बसे हन का हो? अरे भैया, हमार गठरिया हो, केहू देखे हो? कहाँ गवा ई यार? अरे, अरे लाग सार, ए भाई, चोरवा चला गवा का? अरे दादा, दादा। अरे हियाँ पेड़ लगावा हो, सार गवा लाई के, अरे दादा। अरे स्टेशन, अरे भैया हो, सार लाई गया। नाम इतना बढ़िया उग्रसेनपुर, सारे स्टेशन इतना बढ़िया बना बा। अब मनई सारे हियाँ के ठौला नाई, सब सारे चोरई शराबी बसा हन का, जा सारा लाई सार हमार 2 लाख रुपया। अरे दादा, दादा, अरे देखी कौनो बोलाई लौंडन के। अरे दादा, ए लड़के, ए, ऊपर ना दुनिया ढेर चली है भैया। अरे भैया, हाँ, टोपी वाले। जल्दी आवा हमरा। हे। ठीक है, ले दे। हाँ हो। का दादा? अरे भैया, अरे हियाँ तो देखा गठरी चोरावा। भैया, रुका नहीं बताओ। का भा? अरे हमार गठरी चोरा ले, केहू देखा है? गठरी चोरा ले गए? हाँ, हाँ। ये स्टेशन बहुत सुंदर बना बा। हाँ। उग्रसेनपुर ठीक बा? यहाँ चोर चमार नाहीं है। इधर तो कैसे सुना? कहा है? नाम इतना बढ़िया उग्रसेनपुर। हियाँ जवन मनई चोरा ले गन हमार गठरी में। का बा दादा, पहले बताओ बा, का बा? अरे भैया, पूछा पता बा, हम जा रहे भैया हुआ बिहार। अच्छा। हाँ, 2 लाख रुपया दे तो आरपीएफ सुना दे, सब बना दे, नून हमहू बने जा। का बुढ़ाई में से तू ज्यादा, के बने ज्यादा, तू बताया था, मतिया मारी बा हो। तीनों जने के एक डैया पड़कब, जीवराम चला जाए। का, का, ई का, का बोलते हैं? बतावा तो, सुना पहले हमार भैया, हे रे गठरिया भाई। गठरिया के लइगा? ए दादा, अपन पसंद बताओ, का चाहत है? हमार गठरी हरवाई दे रे भैया बस। हाँ। हाँ। मिलवाई दियो। अरे वही मिलवाई दे भाई। तो कुछ इनका लोग खर्चा पानी चाहे? अरे भैया समोसा खिला भैया के। हैं? कहते ले भैया, ऐसा करा, हाँ। तू चला बैठा, हम तो हेर ले गाँव आई। हाँ, चला, अरे चला। सुना, एक ही ये संतोष पागल है बैठे सर। अरे दादा। है ना? अरे चाहे जन भैया हमार गठरी हेराई जाई बा, हमार दिमाग ना है काम तू रस्ता घबरा में ना, संतोष पागल है, वो हाँ, हाँ, भैया, चला, हमार चला, चला। ए भैया, इनके चला, अरे जल्दी चला, दादा, चला। चला। आओ, चला, चला, आओ, चला। चला दादा, यहीं बैठा। यहीं बैठ जा भैया। दादा हो। अरे यहीं बैठा ही रे भाई। अरे दादा। जा दादा। हाँ। तू तनको परेशान मत रहा। हाँ। अब हम लोग तीन जने हैं ही। हाँ। जो संतोष पागल है, उनका मार मार के तो हम सारे हिम्मत बिगाड़ देवा, समझ में आई गवा? अरे। एक फैन सारे लहू फेंक देंगे उन। अरे कसम से अगर मिल जाही दादा, दादा ना, उनका मार भाई चिन्ना हम ना फाट दिया ना, हम नहीं, नहीं। संभाल लिया। तो गर्मी ढेर है, क्या बजा? अरे, तू बैठे भैया, चला आओ, देखी तो। ज्यादा के पानी ले आओ। ऐसे हाँ, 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 गर्मी आ गई, बड़ा टाइम पानी हाँ, लेता भैया। बैठा, बैठा, हम लोग आते, बैठा, अरे, बैठा, बैठा, अरे, दादा। दिखात ना बा, तनी पहले मुँह धोई ली बकायदे से, तब ई गठरी खोली, बहुत माल भराव लागत बा। हाँ। माल तो लागत टाइट बा। तो बेड खोला जाए का? वही कुर्सी बेड खोला। ए भैया, ए। का हो भैया? का लिए भैया? कुछ ना भैया, वो हमारा सामान है। सामान है? हाँ। तैं तो बहुत पता हमका। वो बाजार से आए, बाजार से आए हम। बाजार से आए? हाँ। काहे डरा रहे हैं आप? का बहुत गर्मी है, दिखाता है। उसे घेरत का है भैया? घेरत ना, पहले ही बतावा। हाँ। एक जन गठरी हराई के बाटे। सामान है भैया, वो, हाँ? गठरा का ये दादा गठरी दोनों हैरान रहा। का क्या है? हाँ, वही गठरिया लागत। ना देखा, देखा, देखा। हम ना, क्यों खा रहे हैं? रुक, रुक, रुक। अरे, गला पकड़ा। ए भैया, हम हमारा चल साले। पहले ही बताओ, तोरा जैसे पागल जैसे ना, या गरीब एक तो दुखिया बजाए जैसे स्टेशन पे। हाँ? भैया, हम अबे, जब तो छिनाइन के रहन, बुढ़ापा काहे लेके जवाने करे होते? काहे? हाँ? छोड़ावत है, बतावत है हमका तू। छोड़ावत है, हाँ, समझावत है भाई। तोरे माँ छोड़ावत है, जवान बिल्कुल साले। जवान ना है, बतावत है, बुढ़ापा में बतावत, बतावा, वो खाए बिना है, बतावा। हाँ, ये सब का चाहते? बड़ी मजबूरी है भैया। मजबूरी है तो दाल की बते। संजय को पैसे नहीं है, जुआर ला है। अरे जुआर लावे ना करो, क्या बता दे। बहुत मन घबराई मरा ले है। हमसे देश दुनिया का अच्छा कहते हैं, बतावा भैया, कि अमीर गरीब जैसे जाए भैया, कम से कम आए, कि दुख नहीं पाए, तो साले इतना तो हाथ है, गोड़े से कट्टा है यहाँ। तो ये सब काम करता है? कट्टा है? हाँ बे। तो हाथ मजबूत बाटे, तो जाकर ठीक से काम मांगता है, बात है दे। संजय बाबा। पहले ही बताओ, और का ले? दे पैसा दे। नहीं रे। पैसा दिखा कुल। पैसा निकालो। अरे हम करके नहीं का करा है? कुछ ना खोले। अरे का करा है? हम खोले ना ये बे। बेचारू जाता बतावा, आज भी बताओ, मुझे बिहान जाता है। कुछ ना ले भैया। कुछ ना ले? नहीं। अब ऐसे काम कर बे। नहीं, नहीं। काम कर, काम कर। काम कर। चल, इतना मन देता है। हाँ। तो चल, दादा लगे हमारे। ना, हाँ, ना, डबल सजा भाई दे है, दादा दे है। वही दे है। ठीक, ऐसा करा, आज हम चोरी करब बंद कर देबे, चोरी करब चालू कर देबे। ठीक। चालू कर देबे। हाँ, वो समझ में आए, वहीं चला, हम ना कहबे, हम कुछ है। जाए भैया, हम नहीं, जा जी। अरे, अगला चले, चल। ले चल, अरे भाई, चलो, ए, साले के। पहले ये बतावा, चोरी करे निकला है या? ना भैया। बतावा दादा, तहाँ बतावा, का बिगाड़े हैं, बतावा। तो से वजह बतावा, स्टेशन का नाम खराब होता है। वो का है भैया, देखा, कहाँ का? छोड़ दूंगा जरा। अच्छा, छोड़ जा अपने। हाँ। अरे, कहाँ गया रे? अरे, पकड़ा कोई यार, समझो, पागल समझ जाए यार। अच्छा, ए, ए, भैया, ए, रहाई, रहाई दे, ए, सिलसिला दादा बताई दे, ये पकड़े, भाग दादा, छाड़ के जा। चला भाई, चल, दादा, बहुत परेशान है, चला बा। गर्मी इतना पड़ा भाई। हाँ, हाँ भैया, इतना देर होइ गया, उपाय नाहीं है। लगा है ना, सबे गान का हो। अरे दादा, दादा। अरे दादा, हो जाने दादा। अरे, अरे दादा, का बताई? ला। घबरा मत दादा। मिली क्या? हाँ दादा। अरे कुछ समझे? हमार बात। दादा देगा, दादा देगा। हाँ, हाँ, सब बा भैया, हाँ, सब दादा, बा। जाने दादा। हाँ, सब बा भैया। हम लोग दादा जाने गरीबन के बहुत मदद नहीं चाहिए दादा, जाने हमार सब यही है कि भगवान हमका सब यही बड़ा किया है कि गरीबन के सताए मत, ठीक बा? अरे जब चोराए ले गवा हमार गठारी ने, हाँ। हम सोचे भाई स्टेशनिया ही अच्छा बा, लेकिन अब जान के भैया तो से बहुत बढ़िया ये स्टेशन और मनई बहुत बढ़िया हन भैया, बहुत अच्छा हन। अरे दादा, नहीं दादा, ई कबो मैं सोचे स्टेशन खोला है, ठीक बा? ला दादा, पानी पी। अरे भैया कसम, हाँ, बहुत चबहार, अरे लाल कर दिए हमार। ना, कोई नहीं, समोसा लेके आए, बिस्कुट लेके आए, बिस्कुट ना भैया, कुछ बस ये, ना, अरे दादा, टिकट ना ले पा तू, हाँ? टिकट ना ले भाई। ना, ना, तू टिकट ना, हमार बेटौनवा हुन कराए बाटे। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक है, हाँ, हाँ। ठीक, ठीक है, बड़ा परेशान है। पी ले दादा, पी ले, पी ले। दादा हो, एक बात कही, हम दिए का भाई, चोरी चमारी दादा बचा रहे, आजकल जानते हैं बुढ़ापा में हमला बहुत करते हैं चोर, हाँ, ठीक बा? हाँ, हाँ। हाँ दादा। हाँ। अब तो, हाँ। दादा, हाँ। चलिए हम लोग, हाँ। हाँ, तो अभी, अच्छा दादा, लेते जाओ। ठीक बा? हाँ, लेते जाओ, लेते जाओ। अब दादा, भैया, चला दादा। ठीक है, भैया, अपन बहुत ख्याल रखा, हाँ? हाँ, अब हाँ। जब हम कबहू आउबन, मिलब तो हाँ, मिलब, कबहू कुछ हो दादा, हमका तो याद करते रहे, हाँ। कबहू तोहे कष्ट ना पाए, ठीक है ना? ठीक, ठीक, भैया। ठीक है। हाँ। चिंता ही ना। अरे नहीं हो भाई, ए भैया, आओ, चलो, चलो, छोड़, छोड़, चला। अरे भैया, आओ, आओ, चला, चला, छोड़, चला, चला, छोड़, आओ, चला। अरे, चला, दादा, दादा।